मेहरारू वही निक होती, उनका देखी त ना हम लहरियाई जाइत है। मेहरारू भर्ती हम तुरंत ले लेइत है। और ससुर तू एकदम कौआ अस लागत है, तोका देख हम का लहरियाई? साहेब जानता, हम बहुत गरीब है, हमरे सात बहिन है। का भौजी, का करत हऊ है? देखात ना, मेथी बचोरत ही। अरे गेहूं कटाई के भर्ती चालू बाटे, ये सीट फुल हो जाए ना, ही माछी मरबू घरे। सही कहता छोटकऊ। हाँ। चलो तो। कहाँ, कहाँ, कहाँ भागू? अरे जहाँ कहा था। अरे आधार कार्ड और हंसिया ले लिया, उसे ना भर्ती होए। अच्छा, पहले बतावे के चाही ने। लेके आवा, वैसे भगी चली जात हिन दाबे हो। आओ जल्दी। चला, चला। आवा। रुका, चप्पड़वा पहिरे दे, खूंटी उटी धसिया था। आवा। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बतावा। साहब, गेहूं कटाई के भर्ती चालू बा? गेहूं कटाई के भर्ती एक हफ्ता से चालू, ठीक बा? सोवत या भर्ती हो जात लेबा। साहब, सोए के रहे, हमरो भर्ती कइ लेतऊ। हाँ, तो सीट फिल हो जाए ना, फिर सोते ही रहबा। साहब, कइ ले। चला ठीक बा, आधार कार्ड लाई है? हाँ साहब, आधार कार्ड लाई ही है। Pan card? साहब, जानता हम पैंट पहन नाहीं काट पाए, हम लोअर पहने ही, लोअर पैंट काट लेई थी। एकदम पगला यहाँ का, जौन पैन कार्ड, आईडी तो आईडी प्रूफ। साहब, वो नाहीं बाटे। Ration card? साहब, वो नाहीं बा। चला ठीक, निकाला आधार कार्ड। ला साहब, पकड़ा। नाम बतावा, का नाम आई? साहब, हम पढ़े लिखे नाहीं बाटी, जानता है, नाम लिखा बाटे, पढ़ ले। अरे, तो का हम पढ़े, महू नाहीं पढ़े बाटी। साहब, जानता है, गँउवा ले ना, हम्मे ने रामलाल कह बुलावत हैं, वही नाम होए हमार, लिख लेता हूँ। रुका, रामलाल लिख लेता है, रामलाल। साहब, जब पढ़े नाहीं बाटे, कैसे लिख लेता है तू? हाँ, तो पढ़े नाहीं बाटी ना, लेकिन लिखे बाटी, लिख लेइत है। अच्छा, ठीक है साहब। हाँ, खाली पढ़ नाहीं पाइत बस। ठीक बा। पापा के नाम? पापा के नाम साहब श्याम लाल है। और मम्मी के नाम? मम्मी के नाम मीता लाल। तोरे घरे में सब लाल ही हैं का? हाँ, हाँ साहब, वो बाबू इसे सेटई के हैं सब। चला ठीक बा, अभी बतावा तू। हाँ साहब। का खोजत है, कैसे कैसे कटबा? रुका रहा यार, कि कौन आधार कार्ड लगे मेरे रह दे। साहब जानता है? हाँ। जानता, हम रात में काटब, हम दिन में ना काट पाउब। तो तोकर रात में दिन में का काटे में? अरे, का धक्का देता है का? नहीं, नहीं। सीधे तो नहीं खड़ा रही पे। बेरोजगारी ज्यादा जानते हैं, जल्दी सीट फुल हो जाए। साहब, हम आगे बाटे, हमार पहले करा। हाँ, धक्का मुक्की नहीं करत जाए, सब भर्ती होए। पहले हमार, हमार। रुक जा। ए, लाइन से होई दे। लाइन से आवा, लाइन में, लाइन में रह। और धक्का मुक्की नहीं करा, नहीं मार के भगा दे बब्बई। अरे, तोहरे ऊपर चढ़े चाहता है, वही बैठे चाहता है। लाइन ढकेलत हईन। चुप रहा भाई, केहू ना लेब, ठीक बा? लाइन में, लाइन में। लाइन में हो जा। सीधो। मैं निकाल दे ही, लेबे करत जाबो। चुप रह जा। चुप रह जा। हाँ। बताओ, कहाँ पहुँचे रहे? साहब, वो जानता, हम रात में काटब। अरे, दिन में का भवा? दिन में साहब जानता, हम अंते कामे जाए थे, रात में आप गेहूं काटब। चला ठीक है, और काव काव लेबा? साहब जानता, हमें ने दारू चाही, गांजा चाही, सिगरेट चाही। और दारू कौन पीबे? दारू भट्ठा वाली चाही, 2 लीटर। और काव खोजत है सिगरेट? सिगरेट या एक पैकेट दे दिए साहब। चला ठीक है, तोका जानते हैं? हाँ। 150 रुपये मिले एक दिन के, मतलब एक रात के। 150? हाँ। साहब, हमें 500 देना, 500 दिहाड़ी। ए लड़के, जा पीछे। मानत ना नहीं लड़कवा। ए, सेठ देखत रहे बाबू। अब भाई भगा दे ले बा। चुप रह। हम भी पैसो दे लेगा। चुप रहो। बतावा। 500, 500 साहब। 500 ना मिले, 150 मिले। ठीक बा, 150 में धोखा मिले, कटाई काटे के बतावा, नहीं भागा ऐसे। साहब, 500 दे दे तो सही रहे। बेरोजगारी वैसे मैं सीट फुल हो जाए, दूसर के बुलाई, दूसर के बुलाई। अच्छा ठीक बा साहब, 150 दी है। तोका कुछ ना मिले, ठीक बा? हाँ? तोका कुछ ना मिले, एकदम जंगली सुअर से लागत है यार, ठीक बा? पीछे खड़ा हो, आधार कार्ड पकड़, ले, वहीं खड़ा रहो। के सुनका निकाल दी है साहब? उनके चक्कर में का पड़ी? तोहार कौन चक्कर में कौन सी? चक्कर ना नहीं, हमरे गाँव कहीं देवर लागत हैं। उनकर भर्ती ना, उनकर सहूर सही ना देखत है, कैसे लगत है चोरेस। बोलत तो सही ही हैं। बोलत हैं सही ना, सुअर से मुँह जैसे जंगली सुअर। हाँ, ला हमारा आधार कार्ड। आधार कार्ड। नाम बतावा। रसीली। रसीली। रसीली से लगता ही हमरा सच हुआ तो। रसीली। देखा, तोका ना, जब मेहरारू हथिन ना, मेहरारू के हम इंटरव्यू ना लेत। हम मेहरारू के इंटरव्यू ना लेत, उनसे हम कुछ पूछताछ करी। तू जवन हो ना, हाँ। टाइम से आ जाऊ, और चाहे गेहूं काटू, चाहे जिन काटू, वहीं बैठी रहू। कब आऊब? जब तोहार मन करे तब आऊ। चलो ठीक बा। हाँ, तोहार भर्ती ना फिक्स आए। हम मेहरारू के इंटरव्यू लेबे नहीं करी, तो मेहरारू तुरंत हम सेलेक्ट कर लेत है। चलो ठीक, का करे के पड़ी हमें? तोका तोहार जौन मन कहे केहू, जौन मन कहे ना केहू। चला ठीक है, सबको पानी वानी पिया दे बस। तू पानी पियाऊ, चाहे आग पियाऊ, चाहे दाना पियाऊ, चाहे जौन पियाऊ, हाँ। बस आ जाऊ। काहे से ना मेहरारू अगर देखी तो ना हमार मना लाग रहा था। हमार पैसवा? पैसा तो जितना का उतार उतना रेट लगा देब। चला ठीक बा। और कुछ? और कुछ जौन कमी रहे ना बताओ तोहका। खाए पिए वाला कुछ चीज? खाए पिए वाला तो बराबर चाहिए हमें। कितना चाहिए बताए कुल? अरे, बोल, बोल। समोसा, जलेबी, पकौड़ी, कचौड़ी, बड़ा, छोहारा, मुनक्का, काजू, बादाम, कुल। तू टेंशन जिन ला, तू ना जवन जवन कहबू तोका तवन तवन ला दे, तू बस आऊ और देखा, तू ना ठंडा, स्प्राइट, मैंगो, माजा, कुल। बात सुना पहले, तू सवेरे एकदम टाइम से नहाए धोए के ना, एकदम बाजा बनाई के, बढ़िया से क्रीम पाउडर पोत के ना, नई नई साड़ी पहन के आऊ, और गर्दा माटी तोहरे ना लागे, तू सिर्फ वहीं छाहे ना आमे के तरे बैठी रहो, वहीं सिर्फ लखू बस। कुल तो ठीक है, लेकिन एक चीज का बोला है बाजा? बाजा मतलब तू अच्छे से सुंदर लगबू, मतलब नहाए धोए के आऊ। हम सोची बजावे वाला बाजा। आधार कार्ड पकड़ा। चलो, यार, ठीक। खड़ी हो यार, आवा। उधर जाई? हाँ यार, आवा। तू जौन हो ना, हाँ। तू जौन हो, सेलेक्ट हो गया हो, तोहार जौन है नौकरी फिक्स बा, ठीक बा? चलो, ठीक है। हाँ, अभी तू रहा। साहेब। हाँ। साहेब, हमें ना लिया, उनका ले लिए मेहरारू जान के, हमें काहे ना लिया? ससुर जनता है ये ना, जौन मेहरारू ना है ना, मेहरारू वही निक होती, उनका देखी ना हम लहरियाई जाइत है, मेहरारू भर्ती हम तुरंत ले लेते हैं। और ससुर तू एकदम कौआ ऐसा लागत है, तोके देख हम कौआ लहरियाई। साहेब जानता हम बहुत गरीब है, हमरे सात बहिन है, सातों बहिनी की जिम्मेदारी हमरे ऊपर बाटे साहेब। हमार माई बाबू बुढ़ाई के बाटे ने, अब जानता ये गेहूं भर्ती कइले, हम जौने गेहूं काट के उन्हन के हम बियाह शादी कइले साहेब, सही चल ठीक बा, ठीक बा, लाओ आधार कार्ड दे। अब बात सुन, रो जिन रो, जिन रो, जिन रो, चुप रहो, ठीक तोर भर्ती हो जाए। साहेब, हमारा बियाह ना है दादा। जिन टेंशन जिन ले, जिन ले, बस हो जाए, तोर भर्ती हो जाए। हम काल तोरे सात बहिन है, तो का गेहूं कटाइए सातों बहिनी के बियाह कर लेबे? हाँ साहेब, एक सीजन में दो बहिनी के बियाह कर लेबे। चल ठीक, तोर जो ना रामलाल नाम है ने? हाँ साहेब। देख, तोर सही निशान लगा देता ही, तोर भर्ती जो ना पक्की होई है। ठीक बा साहेब। ले पकड़, आधार कार्ड पकड़, जा। और बात सुन। हाँ साहेब। आज के बाद में चवल्लाई जिन कहे। ठीक साहेब। जौन कहे तौन कहे। हाँ, हाँ। चल बाहर बैठ, बैठ, बैठ वहीं, बैठ जा। ए! सेठ दादा ढकेलत है। अब मैं भगा देब, अब जानता तो कैसे भर्ती लेब ना। हाँ। ना, हमका ले ले जात है अपने घर। पट मारब ना तोका हम। सेठ जयराम। जयराम, जयराम, बतावा। अरे भर्ती हमरा कइले। जंगले से आई है का? अरे जंगले से आई नहीं, काटोड़ी देखना आई है। ठीक है, आधार कार्ड लाई है? हाँ, लाई ही। ला दे। ला। जैसे जान पर तो बिलिम से निकाल रहते हैं आधार कार्ड। अरे सेठ, बिले ही है हमार जे भाई। नाम बताओ, का नाम है? सरपेटू लाल है हमार। सरपेटू लाल, ऐसा लगता है सरपेटू है। अरे सरपेटू करी थी जल्दी जल्दी हम। अब बताओ, तै कैसे कटबे? हम देखा सेठ, हाँ। हम सुबेरे 1 घंटा काटब, हाँ। ओकरे बाद शाम के 1 घंटा काटब। हाँ। हाँ। अब पूरा दिन में का करबे? दिने भर आराम करब, दोपहरी में, दोपहरी में बहुत तेज घाम लागत है। मतलब 1 घंटा सुबह कटबे, 1 घंटा शाम के? हाँ। तो 2 घंटा में कै बीघा काट देबा? हम 1 घंटा में 1 बीघा काटी थी, 2 घंटा में 2 बीघा काट डाला पूरा तहार हम। अरे एकदम जैसे मशीन भा तू। मशीने समझबा ही करा। चल ठीक है, हाँ। तोर भर्ती ले लेता है। और कुछ? और पैसवा हम भाई? पैसे कितना लेबे? वही ले 500 रुपये। और का बोलते हैं नशा पत्ती? नशा पत्ती में हमें दुई खंबा चाही रोज। खंबा से तू का करबा? बिना एक खंबा से हमार पेटवा ही न भरे एक खंबा से। चल ठीक है, खंबा ले ले। और कुछ? और का, और कुछ ना चाही हमें। खाना वाना ना खाबे? खाना नाश्ता में लेता बस हो गए। चल ठीक, जा बैठ, बाहर सेलेक्ट हो गया, जब बैठ, ले। मुर्गा चिकन बिरयानी लेके आया हुआ है। हाँ ठीक, जा बैठ, बैठ, चिकन बिरयानी ससुर खाई। नमस्ते। नमस्ते, ते बता तोर का समस्या है? हमहू के सिलेक्ट कइले। तहूँ गेहूँ कटबे? और का? नहीं, नहीं, बड़े चिबिल्ली हो, तोका पढ़े लिखे के ना, गेहूँ काटे कौन जरूरत तोका बाटे? हे देखा, हमरे मम्मी पापा पैसा नाहीं देते, ठीक है, मेकअप खातिर और खाए खातिर, चाट चाउमीन खातिर। तो एकर मतलब तू मेकअप ले खातिर और चाट चाउमीन खाए खातिर आई हो गेहूँ काटे? हाँ। चला ठीक, आधार कार्ड लाई हो? हाँ, लाई ही का? लाओ दा आधार कार्ड। ला। आधार कार्ड लाई हो। चला, अब बतावा तोका का का कुछ चाही? हमका? हाँ। रोज दोपहरे ना खाए वाला चाही। हाँ। और पैसा ना सबसे ज्यादा लेबै। अब बात सुना। हाँ। पैसा सबसे ज्यादा लेबू? और का? बात सुन ले, सबसे ज्यादा कमाऊ करे के पड़े। हाँ, हम कइ लेत है। सुना, तोका सुबेरे 6 बजे आवे के बा और शाम के 6 बजे जाए के बा। नाही, हाँ। हम दिन भर बैठी रहबै वही ना, जहाँ से गेहूँ काटत रही, हमके सब बताओ, एस काटा, एस काटा, एस काटा, और खाए वाला पहुँचाए जाए टाइम से। मतलब तू इंजीनियर हो? हाँ, हाँ। अब आए मार के भगाब जूता से, ठीक है? कायदे ढंग से तोका टाइम से काटे के बा और डायरेक्ट तोका खेते में आवे के बा, कतौ तोका छुट्टी एको पल न मिले, ठीक बा? ऐसे कैसे? सबके छुट्टी मिल जाए, हमका छुट्टी तू अपन आधार कार्ड पकड़ा। ना, नाही, तू अपन आधार कार्ड ला। अरे नाही। ले भाग, निकला, जा। हम कहा थे ना जावे ना। हाँ, तो जितना कहे उतना सुना। चल बैठे ला, पकड़ा जा। हाँ। जौन कहा उतने करब। अब देखो, हाँ। सब लोग खड़े हो जाओ। खड़ी हो जाई? हाँ, खड़े हो जा। हंसिया चेक कराओ, हंसिया। हाँ साहेब, ला। हंसिया तू दिखावा। ला साहेब। तो हाँ, हंसिया ठीक, तू दिखावा। ला। तोरो ठीक बा, पकड़ा। अब दे दिखाओ रे। सेठ, हमार जहाजी वाली हंसिया है। ससुर जहाजी ना करा, हेलीकॉप्टर वाली है। तोहार सुर मोरचान बा, ऐसे गेहूं कटबे नहीं करे। कटे सेठ ऐसी। और तोहार देखी, तोरम धार ना बे। एमुन बढ़िया से धार धरा लियो, ठीक बा? रुका, देखी हाथों काट के रुक जा, ए लड़की, भाई पट्ट से मारब। धार धरा ले, ठीक बा? ठीक है सेठ। अब तू सब ना चला खेते में, तोहार से ट्रेनिंग होए। ठीक बा? ठीक है सेठ। तोका से एक आध 2 घंटा ट्रेनिंग देब, ओकरे बाद कल से तोका से के पहले सुनबा, हम ट्रेन में बैठे, मेरे उल्टी होत है। एकदम पगलई हो का, ट्रेने बनाए, ट्रेनिंग कहते, ट्रेनिंग मतलब सिखाउब। अच्छा। हाँ, आई हन ट्रेने पे बैठे। तोका से 2 घंटा ट्रेनिंग देब, कल से तोका से के सबेरे से आ जाए कटाई। ठीक सर। और कौनो तोहर से मांग समस्या? नहीं साहब, चला ट्रेनिंग दे दे। ए, कुर्सी उठा ले, कुर्सी ले ले, चल आओ। और तू टेबल। ठीक है सर, चला। आओ लेके, आओ। ए, हियाँ लगावा। हाँ साहब। मेज हुआँ लगावा, मेज। और तू कुर्सी हियाँ लगावा। अब देखत जा, जौन ई वाला गेहूँ बा और जौन ई वाला गेहूँ बा। हाँ। देखत गया ना? हाँ, हाँ। इन्हन दुनहु ना 10 बीघा है, तोका से आज शाम तक ना काट गिराई देगा है, ठीक बा? ठीक साहब। हाँ, और एकदम क्लियर पूरा अच्छा से अपन जौन से अपन करतब दिखावत जा। लेकिन आज खाली ट्रेनिंग है ना, 1 घंटा काटब ना, 2 घंटा। हाँ, तो ट्रेनिंग है, जब से आज खूब बढ़िया से अच्छे से कटबा और ज्यादा काम करत जाबा, तबे तोहर से आगे पेमेंट वेमेंट बढ़ाउब। अच्छा, ठीक है। हाँ, अपन हथियार लाया गया ना? हाँ, लाई ही। हथियार दिखा, लाई ही, लाई ही। हाँ, ठीक है, तू जा, जा। ए, बैठी हो, जा। हमें काटे के त नाहीं कह रहा। अरे जा, पहले एकदम जा बे, जा। अच्छा, ट्रेनिंग दे बोला। हाँ, जा, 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 जा। चला। जा, काट के आओ, जा जल्दी। जा। का भाव? सेठ, हमारे मैदान लाग, 2 नंबर जाब हम। 2 नंबर जाबा? हाँ। ठीक, जाके क्या हो जा? हाँ, आवत है जल्दी से। हाँ, जा। तोहार हो, तोहार का हो? हमरे बहुत तेज पियास लाग बड़ी, जाना पानी पी के आवत ही है। जा, तू पी के आवा, जा। हाँ। अब तोहार मेकअप करे। मेकअप करे? हाँ, हम हाँ, जा, तोहार मेकअप छुट्टी नहीं बा। अब तोहार का हुआ है? का हुआ है? हाँ। गए तो देखत है हमार गोड़ा ही मुचुक गा। तोरे खूंटी से का? और का? ला, तू बैठे आराम करे। ला, बैठे। अब खाए के व्यवस्था करता ना। का व्यवस्था करी खाए के? ए, उपवास ही करउबा? बस तू बैठी रह, तोका देखा हमार दिल लगा रहे। का हो, पानी पी ली है? हाँ साहब, पानी पी ली है। चला ठीक बा, पानी पी ली है, जाना पानी, एन खातिर पानी लाई है का? हाँ, हाँ, लाई है, पी ले भौजी। हाँ, पी ले। का हो, तोहार हो गया, हग ली है? हाँ, हग ले सेठ, आइए। आइए। हाँ। और तोहार? हमार मेकअप हो गया। मेकअप कैले हो? हाँ। लेकिन तब छछंदर से लागत हो, निक नाहीं लागत हो तब। तो का छछंदर से कम है? एक काम कर, तोहार से जब कुल चीज होगी ना क्लियर ना, हाँ। अब जा, जा गेहूं काटा, अब टाइम पास ना करा, जा। ठीक है सर। जा, जा। ए, तू जा। हम ना जाबई, हम जाब काटे तो हम करिए हो जाबई, हम ही बैठब। अरे मार गोर हबे कि वो करिए तो पहले से हो तू। तबे तो सोचत ही कि ना जाबई काटे। चला ठीक, तू आराम करा ही। जा, जाओ, काट के आओ, जा। साहब जानता है, बहुत तगड़ा घाम लागत बाटे, आज काम समाप्त करा, भियान आवा जाए। तू सब जानता है? हाँ। तोरे से घाम लागत है ना? हाँ। आओ जा, छाया तो वही बात हो जावा। चलो ठीक है। आओ जाए के ले आवा। अब जावा। अब लगावा है, लगावा। ए लड़की, हाँ? उठ। अब तू खड़ी रहा। वहीं बैठे ना देबा? नहीं। काहे त रहा बैठे के? पहले बात सुन ले। अब बताओ, का कहा था? आगे आवा, आगे आवा। साहब जानता है? हाँ। घाम बहुत तगड़ा लागत बाटे और 2 घंटा होइ जानता जब साई हाथ गई है। और आज ट्रेनिंग खत्म होइ गया। तोहार हो? तो का साहब, हम बता रहे सुबेरे 1 घंटा काटी थी ना, लेकिन तब 2 घंटा रुक गए ही। और तोहार? हम देखा, हमार मेकअप छूट गया बा, बता रहे तो का, हम मेकअप करी थी ज्यादा और खाई थी, कुछ किया नहीं। और तोहार? हम तो भैया मोरे का आई ने पाउब, अब करिए होइ गई ही। एक तो एसी कूलर लेके ना आई यहाँ, वैसे ही परेशान हो जाता ही हम। अब बात सुन ले। हाँ। बात सुन हमार। तू सब सवेरे से आई हाथ गया, एक्को काम ना के हाथ गया, सिर्फ तुसे केहू हगवासा है, केहू मुतवासा है, केहू पियासा है, केहू मेकअप करवासा है, केहू थक हाथ गया। तू सब सिर्फ नाम के लिए आई हाथ गया, सिर्फ टाइम पास करता हाथ गया बस। मतलब तुसे कौनो काम के बनाई ना हाथ गया है। काहे के हमार से 1-2 घंटा बर्बाद भवा, ओकर पैसा लावा दा। पहले बात सुने, तोका से जो हमार कंपनी ना आइबे, तोका से रिजेक्ट करत बा, ठीक है? तोहर से जो नाम बा, ओका हम रिजेक्ट कर देते। साहब, साहब, ऐसे जिन करा, हम जाना रोड पे आई जा भाई, हमरे बहनी बियाह कैसे होए? तो तू ऑलरेडी रोड पे बाटा, ठीक बा? रोड पे बाटा, रोड पर रहा। हमार मेकअप खत्म हो जाए। चुप रहो, बोल जिन, तोहर से नाम जो ना काट देते, ठीक बा? ए, हमार जिन काटा, तू तो कह रहा सबके काट दे, हमार रहे दे। तीन जने काटे, तोहर ना काटे, काहे से ना तोहरे बिना हमार दिल ना लागे। हाँ, तो अब यार तू आओ सामने आओ, तू यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। अरे, हम तोरे घरे बता तो पहले बात सुना, ए लड़की चुप। जा तो कहीं बताई दे। ए लड़ा जी नहीं है, चुप रहा। तोसी बात सुना, तोसी एक सवाल करब। हाँ साहब। अगर तू बताई देबा, हाँ। तो तोका का होत है ने? हाँ। हम रख लेब। हाँ, ठीक साहब, पूछा। बताओ, 10 3 कितना होत है? 10 3? हाँ। 10 3 13 होत है। तो अब्बे बच्चा तोका ना 13 रहपटा मारब, ठीक बा? कब्बे तोहार से देखत है अपने, केहू पानी पियासा, केहू हगवासा, केहू मुतवासा है। अब कहवा हमका 500 रुपये चाहिए, ठीक बा? आई हल्का गेहूं कटाई भर्ती में, तू सब ना खाए भी मर जाबा, खाए भी दो। हमका 500 दे दे, हम जाते, हम ना अउबे, हम चुप रह, बोला जिन, ठीक है, तुसे रिजेक्ट है, ठीक बा? तू सब एक काम करा, अपन हंसिया फंसिया ला और अपने अपने घरे जा जा, ठीक बा? हाँ, हम मतलब काटे के न मिले? नहीं, नहीं, काटे, हम दूसर भर्ती लेब अब। अरे साहेब, इनका ले लेता ना। आहे मने साहेब, तू सब का सब भगाउब अब, अब तू सब अपने घरे जात जाबा, हम दूसर भर्ती करब, दूसर मनई है। हमहूँ क भगउबा? का तू कहता का, आयो गवर्नर हो का तू कहता के? चला ठीक बा तो साहब, हाँ, जा, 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 निकल, भागा, हटा, जा। जा तो मैं का जा, हम भैया दूसर भर्ती करब।